हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड मॉर्निंग। आप सबका स्वागत बा हमरे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, कैसन बाटे, कमेंट में ज़रूर बताइए। आशा करते सब बहुत अच्छा होंगे। तो भैया रे, आज जैसे आप सबको पता होए कि आज हम वीडियो अपने घरे से चालू करते ही बनाउब ब्लॉग। अपने यहाँ अरमूद के पेड़ के लगे से, ये हम देखिए एक अरमूद, अबे ओराई गया बाटे अरमूद। बारिश में बहुत अच्छा अरमूद होते, एकर लाल लाल बिया होते, और ठंडे के सीजन में एकर वाइट वाइट बिया होते। पता नहीं कैसे पेड़ एक्के है, मगर फल दुई प्रकार के होते हैं मन। तो यह बालकनी में कितनी मस्त बाटे देखे में। आप सबका अगर अच्छा लागत हो तो कमेंट में ज़रूर बताइए। हमको तो भाई बहुत अच्छा लागत है। इधर फूल बा। गुन्नू, हाँ। का कर रहे हो बेटा? पक्का खा रहे हैं। पक्का खा रहे हो? हाँ। गुड मॉर्निंग बोलो। पक्का तो है। हाँ? पक्का नहीं है बेटा, इधर आओ। तो भैया रे, आप सब देखत हो, ये फूल हमरे हियाँ इस साल के 12 महीना फूल रहत है। हियाँ कबो, मतलब, ई फूल ऐसन बा कि कतौ फूल अगर केहू ना मिले तो हियाँ ई फूल मिले। काहे से एमन हमेशा टोटी लाग बा, पानी मिलत रहत है। पानी बरसात बाटे बेटो? हाँ, बरसाएला पानी त बरसावा तो वो टूट जाए। ये कनैल के फूल। तो भैया रे, आप सबका अगर वैसे तो पता ना होए, काहे से कबो बतौबे ना भैया। ओका देखाई? ठीक बा, देखावा त, हिलावा। हाँ हो, बस करा, नहीं तो जे पक्को कहाँ खाए होब्या फिर। तो भैया, आरी बगल के जौन ई सब फूल उल बाटे, ई सब हमरे सिस्टर आए रहिन ही गुन्नू के, जब गुन्नू पैदा भय रहिन ही, जन्म गुन्नू के भय रहा, तो आए रहिन ही, तो सारा फूल उल लेके आए रहिन ही। तो सारे जितना हमरे हियाँ फूल बाटे, आरी बगल बा, हुआँ दुई तीन पेड़ बा, और ई छत पे चढ़े वाला फूल बाटे। तो आप सबका थोड़ा थोड़ा दिखात होया। ई सब तो हमरे सिस्टर लेके आ रही अपने घरे से लगावे। का ना लगाओ बच्चा? आ? रंग? रंग लगाउब्या? बुआ के जा बोला लाओ, फिर बुआ लगाइए रंग। हम ना लगाए पाई बच्चा। ना लगा पाई, बुआ बहुत नीक के लगावत हिन। जा बुआ के बोला ला। पहले नमस्ते करो। आ? का हो? आ? नाही, ओकर हाथ ना, बाबू मरिहैं। ना बेटा, आओ, चलो, भाग चलो, आओ, चलो पापा के पास। तो भैया रे, अगर आपका हमारा ब्लॉग अच्छा लागा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करिए। तो गिरवा आई गिरा बेटा। ये भाग चला, ये लूलू बा। भैया रे, आप सबका हम चलते ही दिखावे ब्लॉग में। गुन्नू पापा हमरे आज बनावत बाटेन चाउमीन। तो कैसन बनावत हन, ओका सब आप सबको बताउबे। असल में आज मम्मी पापा बाटेन नाय, तो दीदी के यहाँ जाम थोड़ा लेट जाब। सुबह शाम सुबह काम ज़्यादा रहत है, मम्मी पापा ना बाटेन तो थोड़ा लेट में जाब। तो कहन लावा नाश्ता में बनाए ली चाउमीन आज सुबह सुबह। तो उनके बनाए ला, तो बनावत बाटेन चाउमीन, आप सबको चलते ही हम दिखावे। हाँ बेटा, दिखावत ही। वाह, गुन्नू बाटिन, वाह, गुन्नू, आ जाओ गुन्नू, आ जाओ गुन्नू, आ जा। तो भैया रे, आप सब देखत होइए, गुन्नू के पापा हमरे चाउमीन बनावत बाटेन। चाउमीन उबाल के रखे बाटेन और पत्ता गोभी, शिमला मिर्च सब काट के रखे बाटेन। कढ़ाई में तड़का डाल दे बाटेन। आज हम सीखब कैसे बनावत है। कहाँ पे कढ़ाई में तड़का डाला? अरे मतलब कढ़ाई में तेल डाल दे बाटे, तड़का डाले के बाटे। तू तो कहती है तड़का डाल। कहाँ सीखे चाउमीन बनावे? असल में हम गए रहे जौन आटा विदेश में सीख के आए हैं। का हंसत है? तनी तू ढंग के बोल दे करा कबो हमरे ब्लॉग में। असल में ना हम दुकान करे रहे ना, यही बिना सीखे यही का। हम कहते दुकान करे रहे सीखे बाटे, मगर दुकनिया करे से पहले कहाँ सीखे रहे? दुकनिया करे से पहले सब ऐसे बनावत बनावत हो गया। तो दुकनिया करे रहे, केथा केथा करे रहे? समोसा, जलेबी, चाउमीन। तो ई बिना खाए के मन कहत रहे तो घरे में बनावे लागे। सोयाबीन ये काट दो। सब अपने होता है, लेकिन खाने में पहले तो वो सोयाबीन ये डल गया। का बा बेटा? पिपीरी बजावत बाटे? वो तो खटाई उठा है। सिरकवा, विनेगरवा। का बेटा, हम चली गए रहे लावे सिरका उरका, तो ततालू सब तड़का उड़का डाल दे है। और का? तो भैया, आप सब देखत होइहैं, कढ़ाई में शिमला मिर्च, टमाटर और पत्ता गोभी, जीरा के तड़का लगा के सब चीज डाल दे बाटे। टमाटर जेका जेका खाए पसंद रहा तो उहे डालत है, बाकी टमाटर न रहे तब वो चल जाए। हमका अच्छा लागत है, हम डाली। का सब पसंद है अलग अलग बाटे। का बा बच्चा? पापा चाउमीन बना रहे हैं। हाँ? बुआ कह दे दिखावे, कह दे बुआ उठाओ तुमका दिखावा। वो देखो, वो क्या बना रहे हैं, देखो, पूछो पापा से। का बना रहे हैं, पूछो गुन्नू पापा से। चाउमीन बना रहे हैं बेटा, चाउमीन नहीं। फोन नहीं निकालने को। तो एमन ना को सब सोयाबीन डाल चुका बाटे, इनके फेवरेट चीज है सोयाबीन। चाहे चाउमीन में कुछ मिले चाहे ना मिले, मगर चाउमीन जरूर रहे चाहिए। अबे कितनी देर लागे? तू ही से पूछत ही। अरे पूछत यार, देखत तो वहाँ पे का होता है, कितनी देर लागे। ज्यादा भुखान होता है कि ऐसे लग गया था। फिर अब जानते बाटे चाउमीन बनत बा घरे तो मुँह में पानी होबे करे। तो भैया रे, आप सब इस ब्लॉग में बने रहे, आप सबका हम दिखाउबे आगे के थोड़ा थोड़ा सीन। चाउमीन पड़ चुकी बा कढ़ाई में। अब अजीनोमोटो डालत बाटे, नमक अपने स्वाद अनुसार। उ का बाटे? सिरकवा जौन का, ओका का कहत हैं? ये? हाँ। या विनेगर। विनेगर। विनेगर डाल, अबे ना डाले बाटे। ई चिल्ली सॉस चटनी है। ई का चीज है? सोया सॉस है। Soya sauce. मटरिया भूल गए ना, मटरिया लाओ हो बस ना। वीडियो बनावे पहले ये चाउमीन बनावत रहन, चाउमीन और समोसा, जलेबी, चाट के सामान लाके रखे रहन, मगर बर्तन उर्तन चाट ना बनाए रहन। कुछ दिन में वो चालू कर देते, मगर फिर वीडियो बनावे लागे, फिर बंद कर देने का सब बनाओ दुकान।